एका बनाऊ सारे का, तोड़िन जाऊ, ज्यादा दिमाग खराब कर हमरे नहीं रे, पंखा तोड़े जिन, बता देत ही। पकड़े, मार, मार। अरे गाँव वाले बचाओ, मार डालता है। अब बतावा। अरे, ए भैया, हमार कौन गलती है? हमका का मार रहा तू? छोड़ा। एका बढ़िया बराबर कइ दे रही, सरिया बनवाई है भैंसी के, जानता है? यार, ये भैया मुनत है ना? हाँ, ओकर मुन देर भौं होइ रहा है। का भेल्लर भाईवा? ठीक है। सुने जौन आटा यार, तू काम लगवावत हा? हाँ यार, तनी सरिया बनवावत ही भैंसी के। अच्छा, तबे सर सामान सब आए न होए ना? ना है, उहे ईंटत गिरा है। ईंटा गिरा है, वो एक काम करा, जौन वो रेता आए, हाँ। ओका हमार कमरा खाली है, ओमा गिरवा दे, हाँ? ठीक है भैया, तो अच्छी बात है। और जौन गिट्टी आए, हाँ। ओका बरामदा मा, और सिलमिट जौन आटा है, किचन में धरवा दे है। ठीक है भैया, बरसात हुआ, ठीक है, धई देब आपके कमरा में। एकदम सही है। का सही है घंटा? दिमाग खराब करे यहाँ। अरे यार भैया, छारे हो जाएगी। कौन छहरा हो जो मोहरे के सामने ईंटा जौन आटा यार रख दे बाटे, अबे बताओ तहा कानून। अच्छा दे, ओरहन दे आए, हम कह दिया तुम बगली का वजह है। अरे तो बगली काहे आए जाई, मोहरे के सामने हमरे धरे है। यार घरे तक गाड़ी ना पहुँच का भाई, वहीं ठा गिरवाए दिन तो। हाँ, घरे तक गाड़ी ना आए पाओ तो रास्ता बनवाए ला, ठीक है, क्योंकि दुआरे ईंटा ना रखे पाओ। हाँ, रास्ता हम अकेल बनवाई, आवे जाए सब ना बनवाओ। अरे यार, कैसे तू बात करता हो? तू कैसे बात करता है यार? अरे हम कहते देखा, ईंटा फटाफट ओका हटाए ले। एस ताप तो ना हट पाए, धीरे धीरे हटे। अरे यार, तोहार लेबर हाँ, इनका कहाँ हटावे? ए, होश में रहा। का? गाड़ी के इंजन आई हो जाई, हटा ले फट से 10 मिनट में। ये तो यार बड़ा तेतर रहा कहाँ? और का, हियाँ जा ईंटा आराम आराम से हटे, ढेर तउआ जिन। एक बात बताई, ईंटा लेहा हटाए, ना सारा ईंटा दे फेंक, देखित का कई लेत ह तू। बहुत कुछ कई लेब जाने, होश में रहा। धक्का दे दे तू। धक्का दे दे। धक्का दे दे। धक्का दे दे। रुक, मार। पकड़े, मार, मार। अरे, गाँव वाले बचाओ, मार डालता है। अरे, छोड़ दे। अरे, अगवा तू कहाँ आई जात है? आए हैं हियाँ ईंटा हटवावे। हटाओ ईंटा, हटवाया तू। चप्पलवा एक बार। चप्पल है, लड़का समझा ले हम। लेके चला गा का? ये नहीं ना। वाह वाह। बराबर कराया तू। पहले ही बतावा। हाँ। मार तो कइ लिहा है। हाँ। और फिर ईंटवा लावे के जाए तो है बाबा। हाँ यार, तू जाए ले आए ना। हम जाब ले आए। बताओ ता, हम तो खाली पकड़े रहे, अगला का कहे हमका उ? पकड़े रहे, तू ही जाए ले आया। उ रपट के मारे खुदे बतावत है, तू ही जाए ले आया। अरे, तो का ईंटवा न लावे देई है यार? तीत कह दे हमका खुदे तू। तीत कह दे, तू काम करा। काम करा। कैसे न लावे देई है ईंटा? चला देखा। काम करावत है। झंझट न होए तब बताया तू। कुछ न होए, तू काम करा। काम करा। अरे राम रे। पूरा घरे में हेरी डाए, हियाँ का करती है? ये कुकर धोवत रहे का भा? ये कुकर है, तू धोबू बस जान ले। का भा बतउबे कुछ? अरे जौन पड़ोसी यहाँ हाँ। अपने हाँ। वो जौन आटा ईंटवा जौन दुअरवा चट्टिया दे हैं। हाँ, तो का भा? का भा का? ओका गए हम कहे हटाए ले, कहे ना हटाऊ। का दिमाग खराब रहा का? ना, दिमाग तो सही रहन है। का करे उनके खिया गइन रहा तू? काहे के न जाई, काहे के न जाई? मोहारे के सामने ईंटा चट्टिया दे हैं, जाब आब कौनी की? अरे चट्टिया रे, उनका सहूलियत से कह दे होते, हटा लेते, तो कौन जरूरत रहे उनको झगड़ा लड़ाई करे का तोहका? हाँ भाई, अब वही निहा दिया है ना, मनसेधू सार खाए मार, अब मेहरारू करे जौन आटे पड़ोसी से, मतलब प्यार। एक बोला तो जितना सही हो जाबे, यो जान ले, ज्यादा दिमाग खराब करबे तो। हमार कहे के मतलब है, पड़ोसी मिलजुल के रहे के चाही। कल के गाँव देश न इकट्ठा होए तो पड़ोसी सामने दौड़िहैं। ए, पड़ोसी होत हन सारन एकदम जान ला चिरकुट। चिरकुट ना बाटे, कुछ ना बाटे। हम उनसे जाए सहूलियत से कह दी, इतना हटा लेते, नहीं दुआरे गाजे रहन तो का भगाजे रहते। हरदी तेल लगाओ, बहुत ज्यादा मार दे हैं, बांसे से मारे हैं, अगर देखाए परे न ईंटा लग जाए तो फोड़ डाउब एक एक जने का। तोका हम फोड़ डाउब, यो जान लिहा कि तू शांत रहा, चुप मार के बैठा रहा बस। का बैठा रहा? का बैठा रहा, अब घर में पूरा हेरी डाए, देखाबै ना भाऊ, आइ गए ना आज ना, उनका तोरी डाउब हम बस। अरे दादा रे। हर दिना तेल लगा दे तोरे करे रे, लइ ले, कुल पंगा ले रहा था तू। पंगा ना है, तू मिलजुल के रहा, हमका ना रहा क्या है? हाँ, अपनो तो रहते ना, का तो चल निकल जाते हैं घरे, तो हम रही था। आवा, तोका हम आज बताई थे, आइ गया त हाथ गोड़ तोड़ी डाउब हम। एक काम करा, तू जा ईंटा लावा, जौन होए हम देख लेब। ओमन से? हाँ यार, अरे एकदम 15-15 ईंटा लावा, जाने जल्दी खतम होइ जाए। 15-15 ईंटा लावा, शरीरियो देखा यार, झंझटो कहे बैठा है। ए यार, 15 ईंटा लाए न पउबे? लावे तो लाए लेबे। मार करे में तो बहुत तेज है। तो टंटवा का करे पाल्या तू हुआँ? तू जा ईंटवा लेके आवा, बताइए। हम तो हियाँ कायदे से देखता रहा। हम ही हियाँ, जा तू। ना मारी हो नहीं होता यार, हम जाते आ यार। अब बतावा। अरे, ए भैया, हमार कौन गलती है? हमका का मार दा तू, छोड़ा। ऐसे तू हमका पकड़े रहन। अरे तो भैया कहन तो पकड़े रहे हम। अरे तो भैया कहन तू पकड़े रहे वो। हम सिखा ले तू। अरे गोहार लगा, बचाओ, मारत है हमका। ससुर के नाती। हाँ, ईंटा लइ जा। आवा लइ जा, देखित के आवत है लइ जा, बैठा ही। मारब गोड़ हाथ टूट जाए, आवा। का हो? हाँ। तू इहे देखत हा, ऐसे देखत हा? अरे यार, तोहका कहे तो जा, ईंटा लाओ, जौन होई देख लेब, देखते तो रहे हियाँ से। अरे का देखत हा, गंजवाया तो उठा ही बतावत हा। हम कहे ज्यादा तेज मार होए लगे तो भाग लेब घरे। भाग लेबे घरे, जग जीत लेता तू घरे भाग के। बताओ तो, मारत गए हम। अब का करी कि अब घरे थोड़ी यार यही चला जाब। तोहरे साथे कौनो काम नहीं करे ला बाटे। आवा चला। आवा चला कह के। आज से हमका कतौ गिने जिन, बता देत ही। चला यार, ढेर रोबा जिन। रोबाब ना भाई, दे देब तुहिन के, हम यो जान ले हा। दे देबे, बतावत है। ये का करत बाटे? तोका देखात ना ना का? देखात बा, जेकरे पास काम ना रहा नु, गड्ढे खनत है। काम तोहरे पास न होए, ठीक से बोलू। आमे के पेड़ लगावे चलता ही। सही में? का तोका लागत है? अब तो आम खूबे फरे फिर। एक खांची अपने अम्मी के यहाँ भेजाउब, एक खांची अपने मौसी के यहाँ भेजाउब, और जौन बचे हम खाब। फालतू गचगचा ना। अबे पेड़ लगाए ना, कितना बड़ा पेड़ है जौन है मत चार खांची आम फरे। अरे फरे लागे। कौनो काम करे लागा, टोक देबू है, निहा दिया है। दुकान करन बाप पूत मिलके, बापा उनके कहा ता एक लाइट हियाँ लगाओ, एक लाइट हियाँ लगाओ, एक लाइट हियाँ लगाओ, बेटा उन्हें का बिगड़। कहा था अबे फल एक दुकान न करे, तू लाइट पहले न खोचे बैठा है। बस मनोर कहाँ लाइट लागे? कहावत ई आटे। अच्छा, हम सोचे आसमानो में लाइट लगावे जात बाटे। पेड़ लाइट ना लगाए अबे, हम पहले झगुआ झगुआ पहुँचावे बैठी हैं। नैहरे दिखाए तो का और का दिखाए? मनई और कहाँ भेजत हैं? हमार रिश्तेदारी ना रहे भेजे भी ना। तोरे के हइये बाटे? नहीं, हम अनाथ हई ना, हम तो अनाथ हई, कहूँ पड़ा रहा हो भाई। एक तो हम ना कहे है। अब बोली वैसे बोलती नहीं यहाँ तू। तोका के पूछबे करत है? के नहीं पूछत, ई बतावा तोका के पूछत है? हमका तो सब पूछत है। हाँ। नहीं तक फरुआ लहाए द्या। अरे तो ऐसे मुहना में हूली देबे, ज्यादा बोला ना, बता देता है, शुभ काम करे लागत। ढकेल देना, सही हो जाबे, यो जान ले। पेड़ लाग जाए भगवान जान ले, नहीं धरती मैया, तब तो फिर ठीक ही है। नहीं मेहरारू हमार बबरा गई है। ए, कब सोरिया काटी ना यहाँ का लागे? गजब उल्लू बान। जाए दे, जौन होए देखा जाए। पानी लेके आवा। ओलिया, ये अब चूल्हा में काम धाम रहे ना। सुनाता है? का बहिर है, का सुनाए ना? बाहिर तो वहाँ का करी एका? एका बनावा, पानी रहा दे पिए का। रात भर मसा काटे बाटे, खून सारा पी गए हैं। अरे का दिक्कत यह है? हम कहा थी का दिक्कत है बतावा? सारी जिंदगी तू हमार खून पिए हा, 2 दिन मच्छर पी गए तो हाथ का दिक्कत भई? का खून पीते हैं हम कि खाना खाई थे? खून ही पियती है जान ले, पानी नहीं पिया सकती है एक लोटा तू हमका। गर्मी इतना लागत बा, कैसे हम पानी लाई? पहले पंखा बनवा, हवा लेब तो पानी लाउब हम। एका गला उतार का, तोड़िन जाओ, ज्यादा दिमाग खराब तू हमरे नैहरे पंखा तोड़े जिन, बता देत ही। तोरे नैहरे पंखा यार बहुत नीक ना दई दे है, यहाँ एका लुच लुचवात रहत है। तू तो यो ना खरीद पाया है। बहुत बढ़िया। लाई ले, लाई ले, एक काम करा, एका लइया दई दे अपने पापा का, आय? खोल ले बाजा का ऊ, का बोलत ही, ऑर्डर ले वाला, निकासने में ऐसे बजाइए, ऐसे। तोरा बाजा बजाई जाते हैं तू थाने, तो तोका पता लाग जाए, एकर मूड़ी न के लाए बा हाथे में। हाँ, जा तू थाने, वो कहती कहती बेडे में हम कुल्हड़ा लइके जोटत ही, जा तू अब। सुना पहले, अंदर हिले जिन, बता देत ही। काहे का? का बा, जा तू थाने। हाँ, जा, मगर तोका अंदर हिले के ना बा, बता देत ही हम। कैसे ना हिले के? अबे पानी ना पाए ही ना, खाना ना पाए ना, चूल्हा सूल्हा सब फोड़ी डाउ। चूल्हा तो फोड़ डाउ, कोनो बात ना, और बेडे के छुआ हाथ लगाए ध्यान ना तो ठिकाए ना कोई, यो जान ले तू आज। धमकी? हमका धमकी मिले? हाँ? हट जा, बता देत ही, हरदम ना अनुवादी ना करा करा। कवन अनुवादी भाई, एका हम चुरकुस कई जाउब एकदम, जान लिहु ज्यादा बोलबू तो। अबे एका हम बनवाउब, ठीक बा, हमरे नैहर निशानी आ। नैहरे निशानी आ, बताए बैठी है कानून। हम ऐसे लग जाते ही आ जन तू, इहो जान ले तू। बार बार हमका हुआँ जाए के धमकी न दे, ठीक है? जाए के है, चली जा। अबहीं ना जाब, अबहीं कुछ देरी में जाब। हाँ, लाई ले, एका लाई जा, बढ़िया नॉन मिले बस, और कुछ मिले ना, हवा ना मिले अबे हमा। लाई लू हवा आज से करे रे, अबे तक दुइये चार मच्छर काटत रहन, अब छोपा रही हैं। हमका दिक्कत नाई बा, ठीक है, हम छते पे चला जाब सोवे। खनवा बना देब, खा ले करे रे, तू आज करे रे खाए ले हा। अरे ना खाब का, हम दो चार दिन ना खाब, दो चार दिन में सब मामला ठंडा होइ जाए। अबे तू हमका जनतू ना है, दिमाग खराब करे हा। ईमानी बाँखा यार, देवाल गिर पड़ी, और मेहरारू झगड़ा अलग से होइ गया। न खाना पीना मिले, न कुछ, दिमाग खराब हमार होइ गया है बस। का वा हो? कुछ ना यार, तमही देखे पंखा बनवे में जुटा रहा। आई गया जले पे नमक छिड़के, आया तो सारे नइके पड़ोसिन। अरे पड़ोसी न, तमही देखे, कैसे बिना बमका रहा हो? बमका ना रहे, बतावा, पलरी भी काम दिन भरे में करी थे। झउआ बना ले एक रहन यार तोका। अरे यार, झउआ पलरी मतलब यार, कहावत एक ही कहत है, दिन भे काम करी थे। अच्छा। अब दिन भे काम करे, एक लोटा पानी मांगे तो लगी निकरत यहाँ पंखा कि हमार पंखा जा पहले बनवावा। हाँ। लाग गुस्सा फिर मारे जानता है, एकदम बनी गया, ओका मिस्त्री ना बना पाई, डॉक्टर होए कौनो बढ़िया, उहे बना पाए। कहो पंखवा के मेहररुआ। तू यार ढंग से बोला, पंखवा फोरे, ओका फोर दे तो जेलो जाए परत अबहीं हमका। हम तो ये मनौते रही। का करब्या और तू, का करब्या? बचावे के कोशिश न करब्या, सारे पड़ोसी होई के जानता ना, फंसवाइन के कोशिश करब्या तुसे। जब उल्टा सीधा काम करबे तो और का होई? कौन उल्टा सीधा यार, एक लोटा पानी न चाही यार हमका। लइके पी लेवा करा। अरे यार, लइके पी ले, काहे के लइके पी ले? तो ना पिया करा और का, जब लइके ना पी पाउबे तो। 4-5 लाख रुपया खर्चा करे, ठीक है? के मा? बियहवा मा। अच्छा, हम सोचे पनिया पिए बिना। पनिया ना यार, पनिया बिना तो उहे उ लगवाए यही नलका। हाथ चला के पी लेवा करा ना, बातें खत्म। एक काम करा, हियाँ से निकल ले, मूड हमार ना खराब करा बस। चला आए बाटा लेबर लेबर कई के। ले बा, हम कहे चली ता दुख तनिक बाँट जाई, तू हमइन के चहेट लेता है। नहीं, बाँटा जिन, बाँटा जिन, चला जा, अबे टाइम या नहीं, कन्नी है। का करबे, चलबे चुनाई करे का? चुनाई ना करब, मारब निकुरा सिकुरा होइए भाई साफ। भगवान करे तोरे साथे हमेशा ऐसे। चला जा यार।